हो मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, हो मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, सासू क्या खा के जनमे हमारे पिया। हो मैं तो गोल मटोल मेरे पतले पिया, हो मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया। दिल डरता मेरा जब हवा चले, हो दिल डरता मेरा जब हवा चले, मैंने पल्लू से बांध कर रखे पिया। हो मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, हो मैं तो गोल मटोल मेरे पतले पिया। अरे गोलको मटोल्लो, ई दुनिया का बतावे का जरूरी है भाई कि हम कैसन हई? सबे तो रोज देखत है कैसन हई। तो गनवा कौनो गलत गाय दिहन का कि तुहें जौन इतनी परेशानी होई गए? परेशानी है, खाली गनवे गाओ और कुछ किहू धरियो ना, बस तुहें मौका लाग जाए, बस राग अलाप दियो। सुनो सुनो, ई कुल बात छोड़ो, ई बताओ सब्जी वाले कै रुपया बाकी रहा? नाव न लियो सब्जी वाले के, बहुत बेईमान है। 3200 बतावत रहा और बैठ के फिर से हिसाब कियन है, तब जाए के कहिस है कि 2800 भा है, जानियो। अच्छा अच्छा, तो ई बताओ अम्मा चली जाए पैसा दे आवे कि हम लेके चली जाई पैसा दे आई? काव कहू, काव कहू? तोहरे सब काहे जाबू पैसा दिया भाई? लावे सब्जिया हम जाई तो पैसा दिए तू जाबू? अब तोहरे सब परेशान होबू तो सब्जियो तोहरे सब लाई बिहान से, हम ना जाई भाई। हिसाब हम कराई और पैसा दिए तू जाबो, उ काव सोची? हाँ बच्चा, हाँ वही जवन भी सोचे, लेकिन तुहे कौन दिक्कत होत भाई? चाहे हम दे आई चाहे अम्मा दे आवे, तुहे कोनो परेशानी नहीं होए के चाही ना। परेशानी काहे नहीं है? काहे नहीं परेशानी भाई? रोज हमें एक तो जाए के पड़ते आने, पैसो दिए हम ही जाब, ओकरे बाद जब तोहरे सब लायु तो तोहरे सब पैसा दे दियो। अच्छा, इयन के छोड़ो, दे आयो, बाद में दे आयो, चाहे आज दे आयो, ठीक है? पैसा अम्मा निकाल लाई हैं और वो दे दिए हैं, ले जाओ दे आओ। और ये बताओ किराना वाले कितना है? किराना वाले के बताएन तो रहा, तुम्हें याद नहीं रहा था तुम्हें? नहीं, हमरे ना याद है, हम भुलाई गए हैं, फिर से बताओ का। बताए तो रहेन जानो, 4500 भाई है, 4500 तो बताए रहेन। नहीं नहीं, भाई सोच लियो, ये 4500 से कम तो नहीं रहा है? नहीं, 4200, 4000 रहा हुआ है। नहीं यार, वो 4576 रुपया 25 पैसा जानो रहा कुल। वाह महिनकू वाह, तुहूँ यही घर ही में खोदो खाओ, जाने बहिरे कमाए तुहें ना जाए पायो कि लाओ बहिरे चला जाई चार पैसा कमाई, बस यही घर ही में कमायो। कहूँ धान चोराई लिहो, कहूँ सरसों चोराई लिहो, कहूँ गेहूँ ले जाओ पिसावे तो गेहूँ चोराई के बेच लिहो, जाने यही में काटे रुपया घर ही में। किराना वाले कहिया जौन तू बताओ था 4500 बाकी है, 2500 रुपया कुल बाकी है, जाने। और सब्जी वाले के 1900 रुपया बाकी है, जेका 3200 रुपया तू बतावत हो। घर ही तू चरत खात हो, तुम्हार भगवती माई लेके चली जाए। काव कहू, काव कहू? अतना कम कैसे भाई? के बताइस है? अम्मा जाई के आई जाने, गई रही। सब्जी वाले हियाँ गई रही, किराना वाले हियाँ गई रही। दोनों जने के हिसाब बेबाक कई के आई। तू दादा रे बाप रे बाप, तू घर ही में 420 पढ़ावत बाट्यो। ऐसे थोड़े दुखन नाई बप्पा तुहे नाई ले जाते सथवा गन्नवा के रुपयवा निकारे, नाई तो जो पहले निकारे लेके जात रहे तुम्हारे साथे तो वहीं में से तीन पाँच करत रहे हो, यही कारण इतना ही लेके जाते। अब बताई थे हम सार लोगन कहिया, हमसे ज्यादा दाम काहे बताइन, हमसे काहे ज्यादा दाम बताइन भाई? अब बताई थी कि एक जने का अम्मा गए कम ले लीन, इतना कम कह दीन, और हमें ढेर ढेर बताइन तो हम का करी भाई? अब अच्छा, हाँ रुको, यही लागे हम किराना भैया के लगे फोन लगाई थे। नहीं, ओसे कोनो बातचीत नहीं करे के। अतना बेईमान मनई, सब बातें चीत अब नहीं करे के। अब हम उनसे मिली तब बताई। हेलो। हाँ भौजी, बताओ। अरे भैया, ये बताओ, किरानवा के कुल कितना हिसाब के हो बाटे एक महीना के? का बात है, हमने रघुओ भैया के बताए रहन, अम्मा ही पैसो दे गई, तो अब कौन बात लागे भाई, कुल 2500 रहा, पूरे बात कह गई। ठीक है भैया, ठीक है। सुनो, सुनो, अखिया चिदुअर के सुन लिहो, का करे तुम्हें कहूँ तोप दिया कि फूंक दिया तो जरी जाओ, का करे, ई कुल घर ही मिलत है तुम्हें करे कहिया। बाप रे दादा, दादा रे बाप, इतना इतना करे पर इनका ई हाल, एको रुपया कमाए के ना कहो, कहूँ बहिरे जाए के ना कहो, घर ही चार चार आन रहत है। ये इनसे कपटी है, उनसे कपटी है, उनसे कपटी है, दादक जेब टोई है, मेहरारू का अटैची बक्सा देखी है, महतारी के देखी है अटैची बक्सा, ये कुल घरे बैठ के तू करेउ, ये कहूँ तू शहर चला जात हो ना, एको दो महीना नाई पैठारी तार लागत कि तार लागी जाए, वहाँ जाबो तो बीमारे होई जाबो, हैजवा भगवती तुम्हें कुल पकड़ लियाई। अरे सुनेन भाई, ओकर ई लड़कवा बोलत रहा ना, ओकर बपवा हमें बताइस रहा। अब चाहे सार ऊ नहीं पढ़ी पाइस कितबिया महिया, चश्मा उश्मा लगावत है, और चाहे भाई हो सकत है हम ही सुने में कुछ भुलाए उलाए गए होई, लेकिन कुछ तो गड़बड़ है का, जाई थे तो का फरियाई थे ना। अब बस काहे कुल कहत हो? नहीं, नहीं, जाओ फरियाओ, हम फरियाई लिहन, जानन दिहन, अब तू जाए फरियाई लियो। हिसबवा जब तू किहो रहा बैठ कहिया, तो का उनसे पूछत रहो, का फरियाइबा? सब्जी वाले का भय रहा? एकर तो बपवा हिसाब कइ दिस रहा, सब्जी वाले के हिसबवा किहिस रहा? ओकर लड़कवा हिसाब किहिस रहा हमसे, सार उहो नहीं जानत रहा वही। बस एतने का है कि सन्हे में तू यहाँ से चला जाओ, चला जाओ, ना भाई हम जरते चलवा भाग मारब वही लागे तुम्हें। दादा माई हमरे अन्हरान रहे, आँखी मन के कच्चा फूट गए रहा। इन्हें देख के कान का पसंद कइल ही ना। ना सुतारे देखे लायक, ना सुतारे सुने लायक, और ना इनके कौनो चीज का सहूर है, तमीज है। कान का देख के पसंद कइल ही ना। हो घरा 10 बीघली खेतवा लागत है, देख के पसंद कइल ही ना। जिंदगी भर हमार जरते बीत गए। का भा जीजी, केसे झगड़ा करत रहे? बड़े जने रहे का? हाँ बहिनी, वो नहीं हुए, भेजबो कुछ और लावे के, लइका आए पहुँच जइहें कुछ और। आज इन सब बिसेख जात है। हे जीजी, हम कुछ कुछ बुझ सुनेन, पछोरवा तई जात रहे, सुनेन तो हम केहन लाव तनी देख ले का हुआ है जीजी किया। देखे भैया, अरे गाँव महिया ना, केहू के यहाँ झगड़ा लड़ाई हुए लागे तो सब आपन काम काज कइके चला इहाँ झगड़ा देखे। बड़ी मजा आवत है दूसरे घर के झगड़ा देखत। बताओ, अब हमरे झिनकू बप्पा चाहे जैसन हुए, लेकिन अब दूसरे के थोड़ी ना बताई कि हमरे झिनकू बप्पा ई कइ ढारिन है। अभी है डांट समझाई के घर ही राखब। अरे जीजी, एक ठो बात नहीं सुनियो है? कौन बात हो ललका? जाओ हमार जीजी, जाओ जीजी, कौने दुनिया में रहती हो? हाँ, वो वाली कहावत कहा है, गाँव भर जरि गए, डकाई के कहा था, डकाई कहाँ लत्ता गन्हात बाटे। हाँ, अपने गाँव में इतना बड़ा बड़ा कांड हो जात है, तू ऐसे नहीं जान पावत हो। अपने सुखिया भैया के, इन्हीं दखिनहा पता नहीं कान का चढ़ाई दी उनके दुलहिनी कहिया। जानत हो दोनों जनी बहिन हुए, तब उनके बतियावे मानत ही, उनके बतियावे मानत ही। दखिनहा झूठ बोल के बियाह कराई दी, धन दौलत ढेर देखी रहा कि अपने बहिनिया से कराई दे तो कुल हमरे बहिनिया कोई जाई। तलाक हुए जात बाटे। जानू, कान कौन लड़का आवत रहा मिले भेटाए। सुखे भैया एक दाई बर्दाश्त किहिन, दुई दाई बर्दाश्त किहिन, तीन दाई बर्दाश्त किहिन, चौथे दाई काका उधिराई गए। जानू, वही खातिर जौन झगड़ लड़ाई भय कि काव कही, और गई रिसियाई के। काव कहई मोरी माई, आग लागे जाए, उन्हों भतरा काटो कहिया, तनी भर सुन्नर यही तो प्रसाद भा हई। आओ चली जीजी, आओ चली, वनही है, शायद उनके भाई वाई आ है। हमहू हमार जीजी वह बियाड़ा खेत जोतावत रहन, तो वहीं थोड़े रहा चरी, तो हम कहन लाओ चरियावा काट कहिया बोझियाए दी, तो अपना काटेन और दुई बोझ तिवराइन के बोलाई हन, उन्हों काट ली, तो कुल चिकन होई गए। तो हम वह जाके हमरे पिंकी कहाइला कि अम्मा हो झगड़ा हुआ था सुखे काका हिया, तो हम कहन लाओ दौरी चली जाई, तब देखेन तोहरे हिया जीजी कुछ बुझ होत रहा, तो हम कहन लाओ पहले यही देख ली। ए हमार बहिनी काव कही, अखिया भगवान दिहे है तो कहूँ ना कहूँ सेकबो जरूरी है कि भाई सेको। तब आओ चली हमार जीजी चलो, तब आयो तब बाद में बनाए बनाए जौन बचा खुचा रही। चलो चला तो चलबे करब हम, यहाँ बैठी का करबे? झगड़ा उगड़ा केहू के हुए लागत है बहिनी, तब जीव नाई लागत है, मन कहा था कितना जल्दी पहुँच जाई। ये बूढ़ा चार ठो आम लेके आई है, तूर के दिही बाटे, गुरौधा है, कहा थी गलका बनाए ढार, एक दिन और तूर के लेके आई दिही, तो भुलाई गए, 2 दिन धरा रह गए, बस उ पाक के पकनारी होई गए। लेकिन बूढ़ा दिन खाई खुश तो भई बहुत, लेकिन गुस्साबो बहुत की। कई महीने गलकवा नाई बनाई तब तो पाकी गए। तब आज ये लेके आई गुरौधा, गुरौधा आम धई के गई बाटी। अब सोची था कुल खाना पानी बनाए खवाई दे सबका, सहित माजी ले आई, तब वही लागे दोपहरिया में का कुल काटी वाटी भूजी पीसी छौंकी बघारी, ओकरे बाद संझा के रोटी सब्जी बनाई लिया। बताओ ले हाल, दहिजरू पुताऊ लोग, भतार काटे लोग, हमरे बहिन का बदनाम करे हैं। हम इज्जत के कर उतार लिया, हाँ, हमहू तेकर सात पुश्त तक जानित है, और उतुरी ढारब हम। हम नीक में नीक है, बेकार में बेकारो है। हमार नाव दखिनहा बाटे। आई जाए तो भतार काटो के बहुत नीक बाटे। हम नहीं जानित बाटे। गाँव भरे के दादा, 72 पुरवा, 72 पुरवा, हम केकरे बहिन बिटिया के नहीं जानित, केकरे अम्मा दादी के नहीं जानित है। सबका हम जानित बाटे। आज नहीं आए ना गाँव महिया। और हम जौन नहीं जानत, हमरे बूढ़ा बताई कुल। लेकिन भतरा काटो लोग, दूसरे तमाशा देखे गए, सबसे आगर रहत ही। बच्ची, तुहे कहूँ जाए के ना है, एक बात तो जान लियो, हाँ? नैहरे बिल्कुल नहीं जाए के है। यही इनके छाती भौरी लगावो, और यही रहे के है तुम्हें। 2 दिन के लिए रिसियानी, चलो हमरे घरे रहो, जानो? हो देखो मास्टराम यादव भैया, तना बढ़िया मनई, हमरे नैहरे के मनई, दुई दाई चला के आवा है इनके घरे, हे या उठे उन्हीं खल्लोक लगाई दीन। हाँ, जवन नाई कहे तवन कह ढारिन। एक दाई बर्दाश्त केन, दुई दाई बर्दाश्त केन, तीन दाई बर्दाश्त केन, चार दाई बर्दाश्त केन, पाँच दाई बर्दाश्त, अब हमेशा हम बर्दाश्त ही करी। हाँ, हम ना बर्दाश्त बर्दाश्त करब, जवन करेन तवन करेन। अब दखिनहा भौजी बहुत बोलो ना, बहुत ना बोलो, मन्ने देख के हमार राम दे दिमाग खराब होइ जात है। नहीं, बहुत नीक मनई बाटे, तो जब हम रही तब आवे, जब हम नाई रहित घरिये, तब वो आए आए पहुँचत बाटे। जाने, 3 किलो आम, 2 किलो मिठाई, एतना केकरे हियाँ के लइके जात है भाई? जब अइहैं तब 500 रुपया, 1000 रुपया दइके जइहैं। हम नाहीं जानी तो, अरे बहुत जे खास रहत है, यही खाली दिया जात है, ऐसे सबका सब नाहीं दइ दियत बाटे। सुखे भैया, जहाँ जबान है, तहाँ तू आपन जबान रखे रहो, जाने कि नहीं? घर के मनई डकाई का कहीं तो बहरे मनई डकाई का उठा लीन, जाने हो? तू ही हो कहे वाले। पता हमार खास मनई जब आवत है तो सब सामान लेके आवत, अरे कपड़ा लत्ता लावे कहत रहे, हम ही मना करे ना कि भैया कपड़ा लत्ता ना लेके आयो, जाने हो? जीजी, जब होता तब ऐसे झगड़ा कई के हलवा लगाई देते दुनिया भरे के। कैसे न लगाई दिए? दीदी बहिनी के सिखाए में आए है। दीदी बहिनी की देखिए तो दीदी बहिनी इनके कामे आवत बाटी। जीजी, पता नहीं कौन कब ललका से बतवानी ने, तब से आई के हमरे जीव का अटक गया है, जौन पावत है तौन उल्टा सीधा बोलत है, गरियावत है। जाने पूरा भदेली खाना वाना उठाए के पूरा मोहारे भर छितराए दीन बाटे। पूरा कराही वराही के चूल्हा उल्हा तूर डारे, गैस तूर डारे है। एतना ये परेशान करत है, अब हम नहीं रहब। या तो अम्मा ही चली जाब, या तो पोखरा वोखरा में चली जाब, बूड़ के मर जाब। ललका बड़ी नीक बाटी, 72 हाड़ी के नमक चाटत फिरत है, और ललका बड़ी नीक बाटी, ऐसे ललका बताई दी बस के, ललका के बात लेके उड़ी गए फुर्र से थी। हे दखिनहा हे, बहुत हमें बोले ना जानियो कि नहीं, का ललका बताई दी बाटे? कौन सी ललका बताई दी हो चंपा? तू ही तो बताए हो, तू ही तो बताए, हमार बहिनिया झूठ नहीं बोली, जानी कि नहीं ललका जीजी, बहुत झूठ बोले कोशिश ना करो, हमार बहन झूठ नहीं बोली, तू ही बताए हो। हमारे घरे के आवत है, के जात है, के उठत है, के बैठत है, तू से का मतलब? तू से कोनो मतलब हुआ चाहे? तोरे घरे के आवत जात हमसे तो कोनो मतलब नहीं रहत है कि हम तोरे मर्द के लगे उठी फोन कर दी, नहीं बताई दे, नहीं तोरे बूढ़ा बूढ़ा बताई दी, कहियो बताए हो तो कहा तू? के केकरे घर के बात बतुआत नहीं कि के केकरे घर के बात बतावत नहीं। बताई, बताई हन तो कौन झूठ बताई दिहन ना? जब आए रहे 72 दाई उन्हें देखे ना, तो हमरे मुंह से निकल गए मिले सुखे तो। और दूसर बात ई सुन लियो, तोहार तो हम कह दिहन तो तोहार बहुत बेकार लाग गए। तोरे बहिनिया कह दिहन तो तोहार बहिनिया बहिन रही, हम मनई होबे नहीं करी। हाँ, तू तो पूरे गाँव भर में कहत फिरत रहू, लइका छपकी पातर के पूरे टोला में गए हो, कहे बाटे, वो सबना, तरैनी, मझौवा, रसीलपुर, खिदरापुर, अल्लीपुर, गिन्नी नगर, खोड़ारे, घारी घाट, कुल जगह तू नहीं गए हो, कहे बाटे, तू तो जा सबके घर घर कहत रहू, तू तो ललका गावत है, वो ऐसा ही उनके फिल्म सब दी आई जात है, और वह घूम बंठन लिया थी बाजार, हाट बाजार करे जाती, तू नहीं कहे हो, 72 बात तू कहे बाटू, तो एक दी बात अगर हमरा मुंह से निकल गए, तो कौन गलत निकल गए? सुनत हो बड़की जीजी, सुनत हो इनके, सुनत हो? आज हम इनके बात कहे ना। बहिनी तोहरा सुनित बाटे और यो नहुक सुनित बाटे, ना तू से कम ये ही और ना इनसे कम तू बाटी, जानियो। केहू जनी का इज्जत और बेइज्जती तनिको डर नाई है, ना हान लाज के डर बाटे। रोडे पे खड़ी होई जाओ, पता नाई कान कहाँ, कान कहाँ मनई आवत है और जात है। जानियो, जे सुनत होई ते तुम्हें काव कहत होई, अब इन्हें काव कहत होई। बस ये कहवल करो, और केहू घर के भला बात जान मिलत है, जान को पावत हो, भीतरे भीतर दकाई काव से दकाई काव होई जात है। नहीं, हमरे भाई के सामने जो सुखे है, हमरे भाई के सामने कहे लागे, जानो, हमार भाई उठा चुप्पे मार के मुंह नीचे कइके चला गए। इनका कौनो तुक तरीका हुआ? नहीं भाई, ई गलत बात है। केहू के भाई को बापे के बहिन बिटिया को उनके बात बतइबो तो उन्हें गुस्सा लागी। यह रीत रिवाज है कि आजकल भाई बाप केहू नहीं जान पावत बाटे, जानो, और नहीं बतावे के चाहिए। नहीं जीजी, हम बहुत कचाई गए हैं, बहुत कचाई गए हैं। सुखे का आदत से हम बहुत कचाई गए हैं, जानो। 72 जगह जात रहे लौंडिया देखे, कहूँ नहीं पटरी खात रहा। ही, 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 का बता, हमरे दुआरे मुहारे लाग रहत रहे, हम कहे, "अच्छा चलो, अकेल लड़का है, सुतार लड़का है, बढ़िया लड़का है, बियाह कराई देबे, तो हमरे बहिनिया जिंदगी संवर जाई।" जाने हमारे अम्मा कहत नहीं रही बियाह करे कहिया, वही पुरबहिया चक्कर से पियन पे, जाने, लेकिन हम अपने अम्मा के केतना सिफारिश कर जा रहे ना, पूरी जिम्मेदारी लिहन बाटे कि अम्मा कुछ बनी बिगड़ी तो हम जिम्मेदार बाटी, हम खड़ी वही गाँव में रहित बाटे। समझो, अब आज ई हाल हुआ था, बताओ, हमार अम्मा सुनिए तो का कहिए? हमें बोलिए नहीं, कितना बोलिए हमें। जानो, नहीं पुरबहा के पदरी चटते हो नहीं यहाँ जाई कहिए, उन्हें घारी चौवा करते हो, उन्हें कोयर बलते, चरी कटते हो नहीं कहिए, उन्हें धान गेहूं कटते हो, कहूँ दे देती दूर रोटी, और नहीं वो ना देती सुतारे खाए पिए कहिए। अच्छा है चंपा, है एक काम करो, सुखे के लिए घरे जाओ, घरे जाओ, घरे जाए के बहसी बहसा करो, रोडे में नहीं करे के चाही, जानो। इनके घर के मनई, उनके घर के मनई, उनके देखत हो, तीन मेहरारू वहाँ पेड़ तरे बैठी, वहाँ से सुनती हैं। दुई मेहरारू का बात अमरूदे तरे बैठी, वहाँ से सुनती हैं। 10 मेहरारू बड़की तिवराइन के मड़ई में बैठी, वहाँ से सुनती हैं। ई कुल अच्छी आदत नहीं हो, जानो। वो तो हम गई ललका बतावे लागी तो हम कहना, अच्छा, आओ चली तनी डांटी देई। चुप मारी के अब तू घरे जाओ, चंपा ले लो सुखे भैया के, और तू चलो दखिनहा घरे। जीजी, हम मर कट जाब, लेकिन हम घरे दुआरे नहीं जाब। हाँ, एतना ही अम्मा परेशान करत है दूसरे दूसरे के बात सुन के कि का बताई। पहले केहू बात नहीं सुनत रहे, अब सबके बात सुने लागे है। हम चली जाब पोखरा में, बूड़ जाब, मर जाब, लेकिन हम घरे नहीं जाब। जा सुखे भैया, जाओ बुलाओ, जाओ बुलाओ चंपा के लेके जाओ घरे। चलो घरे चलो, झगड़ा लड़ाई ना करो, अब ऐसा कुछ नहीं हुई, लेकिन तू आपन आदत सुधार लियो। केहू जो आवा करे तो हमें बताए दिया करो, जानी हम दूसरे से ना जान पाई, जौन जान पाई हम तुही से जान पाई। तो जौन पूछबे रहा तो हमही से पूछ लिया करो ना, हम तुसे कुछ छिपाई तब तो, तुसे कुछ छिपाए ना, सारी बात तो हम तुका बताए ना। अच्छा चलो घरे चलो, चला जाए, पानी धानी कुछ तू पी लियो, हम पी ली जानी। उ तो इतने घामे में आएन सुनेन, फिर हमार दिमाग और चकराई गया और हम पगला यस गयन। जान तब हम ई कुल कई डालेन। चलो अच्छा घरे चलो। का बताई भैया लोग, सरवा हम समझ नहीं पाई थे कि हम बियाहवा करी कि कैंसिल कर दी। हाँ नहीं, बिहान कैसे हमरे मूड़े पर बजड़े फूल गए ना हो तो हम का करब, कहाँ चला जाब, बूड़ी धंसी मरब। जीजी, दखिना के अपने दाई बहुत बेकार लाग, देखे कैसन लाग, टन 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 कूदती है। अच्छा चुप रहा, कुल नाई करे के चाही, जाने दुई प्राणी के बीच में झगड़ा नाई लगावे के चाही। नहीं नहीं जीजी, हमरे यहाँ लगावे के बहुत कोशिश की ही, तो जो हमरे यहाँ नाई लगाए पाई तो हम उठे नहीं यहाँ लगाए दिहन, अब लगाए दिहन तब देखत ही हो। अच्छा चुप रहो पागल, इमे नाई करे के चाही। भैया पता नहीं कान काहे हमार मन कहा था संन्यास ले ले सरवा, हम ले लेब संन्यास, यही कुल झगड़ा लड़ाई दिया कहीं है। और दूसरी बात, उन साल लटोरियो हमरे फुलगेनवा के पीछे पड़ा है, एकर काव कही सारे के मौत नाई होई जात बाटे कि मौत।